कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। तुम राम रूप में आना हो, तुम राम रूप में आना। सीता साथ लेके, धनुष हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना। हाँ बहिनी हरी, अब सब धंधा रोजगारे से छुट्टी पाए गए ही। तीन तीन ठइया पतोहिया हैं, टहल बूत करत ही। एक ठइया और बेटवा है, वहू के बियाह बर करे का है, वहू के अपन बियाह बर कइके निपाट दी, छुट्टी पाई हम। यतना दिन चढ़ गा है, अबे ये हमरे नानी हरी तीन तीन जनी हैं, इनके सब जनी की घर के टहल नहीं खतम हुआ औते। यहाँ अम्मा दुआरे बैठी हैं, कम से कम चाह पानी का तो पूछ ली। जब तक इनका सबका गोहरावे ना, गोहरात गोहरात हमार मुँह ना पिराए लागी, तब तक एको ठइया हमें देखाए नहीं पड़ती कि कम से कम चाह पानी तो पूछ जाँच लिए कि हाँ पीहो कि ना पीहो। अतनी जून भला बतावा ले, सुपनखवा हरी यहाँ सब भिनसरहे से चाह पानी खाना पीना में जुटी रहत खाए पिए में। हमका जौन है दिन चढ़ जाते, हमरे मुँहे में पानी घूँट तक नहीं जाते। अहाँ तीन तीन जनी कहे के ताई। मोटकी, ओ मोटकी, मंझिलकी, छोटकी, घुसी रहत जायु, घुसी रहत जायु वही घर में। जब जौन है मर जाओ तो फिर निसरत जायु। भूख के मारे पेटे में रहाई से नहीं हुअत है। एको जनी अबे चाह पानी लइके कुछ निसकी नहीं। न जनी कतनी जून सोए के उठत जात ही कि टहले नहीं चुका उते। सबका देखी थे गाँव के मेहरारुअन का, इतनी जूनी सब खेते बारी निसर जात ही। और हमरे घर मा है, इनके सब जनी के वही चौका बासन नहीं चुकते सबेरेन के। अरे ले अम्मा, चाह लइके आउतिन रहिन, का करी? दूधे गए रहिन, आज दूध मिला नहीं, कालिन चाय बनाए ही, लड़का पियत नहीं है एको ठइया। कहत है हम या कलुई कलुई चाय पीबे ना। भले है नहीं मिला, तुमका कही थे, लड़कन के आदत दूधे दही के दबावा ना। जब घर मा दूध दही नहीं है तो दूधे दही के आदत दबावा ना मुला। 2-2 3-3 लीटर दूध लाई लाई के लड़कन के आदत खराब करे हा तीनों मिला आए। कहाँ पावे दूध दही आए? दूध दही कहाँ मिले इतना महंग के दूध? हम कही थे कि चाह चाहे काली बन जाए, मुला दूध लिया ना जाए मोल के। मुला तुम लोग मनतू नहीं, अब पियावा खवावा जहाँ से मन कहे लाई लाई के। यक्को पैसा मिली ना घर से, सही हो जात जाबू। बहुत जौन दूधे दही के शौकीन करे यह लड़कन का। अरे अम्मा, यही आधा लीटर ली थे चाह पानी के ताई, हो लड़का कहाँ पियत खात ही? लड़कन का पिए खाए का लेवे तो भला बतावा ले, जब तक 2 लीटर दूध लियब ना तब तक तीनों लड़कन का होई कहाँ? यही के ताई तो लिया नहीं जाते। ये अम्मा बरबराई है, आधा लीटर लिए थे, कम से कम चाह पानी तो होई जाए। अच्छा लावा लावा, कलुई चाह लइके आई। हम तो कही थे काली चाह बनवा करा, लड़कन के ही आदत पड़ी रहे पिए के, तो कहे के ताई जौने दिन दूध ना मिले वही दिन नौटंकी करे। मुला तुमका सब जनी का बहुत शौकीन यहाँ दूध दही के। और कहाँ गई मंझली छोटकी? इतना दिन चढ़ गया है, अबे खाए पिए में लगा नहीं लाग बनावे का, हैं? कब खेते बारी का आखिर निसकत जाबू? गाँव के सब मेहररुए खेते बारी गई, तुम्हार सब जनी की टहल खत्म हुए औते नहीं। अरे अम्मा, का बताई तुमका, कौन टहल खत्म हुए नहीं होते, सब टहल तो हो ही गया है। अपन खाना पीना बने में लगा लाग है, दाल चाउर चुर गा है, सब्जी काटत रही, रोटी सेके का है, और तो सब टहल हो गया है। लड़के अपन खवा पिया कौनो तीना मना चुना के स्कूल पठे दीना। अब खेते बारी में बहिन निसकबै, लिया चाह पानी अच्छा खाई लिया, खाए के बनत है, आवा खाए हाय के। हाँ हाँ छोटके भैया, पहुँच गए ही, पहुँच गए ही अम्मा, ले ले अम्मा से बतला। कोके आए नानी हमरे, तू निसकी है जौन फोन लइके सबेरे सबेरे भिनसरहिन, के के आए गवा? आगे अम्मा, तुम्हारे छोटके बेटवा के आए आवा है, लिया बतला। अच्छा अच्छा, छोटके बेटवा के आए, हम तो जनबे ना भइन। हेलो, हाँ भैया, और ठीक है? पाए लागी अम्मा, हाँ हाँ, भले यही हम, और तुम ठीक यहा? हाँ हाँ बेटवा, बना रहा, बना रहा, हम ठीक यही। और खाना पीना, बासन चौका सब कुछ होई गवा? अरे अम्मा, ड्यूटी के ताई निखर गा ही। हमरे हियाँ होटल मा खाए ली थे अपन सबेरे के पहर, फिर आई तो संझा के बनाई खाए। सबेरे के पहर बियर होत रहा थे, तो जल्दी जल्दी होटल मा लइके खाए पी ली थे। अब अउबे तो फिर बनउबे खाबे। और जौन है बिहान का हमार टिकट है, यही बतावे के ताई फोन करीन है, आई तो है बिहान। अरे बेटवा, यह तो बड़ी खुशी के बात यह है, तुम तो बड़ा सुख संदेश देहे आवत है, तो आवा आवा फिर, जौन है कि। हे अम्मा, तुम्हारी ताई एक ठैया बहुरिया लइके आई थे, अपन सब का व्यवस्था करे रही हूँ। या का बात भया, या का बात भया, हमारी ताई बहुरिया लइके आवत है, आके शादी बियाह होई कि ऐसे न लइके आवत है? अपन हियाँ देख सुन के शादी बियाह होई के तो फिर औते बहुरिया के ऐसे न। हे अम्मा, हियाँ शादी बियाह कइले यही और बहुत दान दहेज मिला है, चरपहिया गाड़ी मिली है, चरपहिया एकदम सजी धजी लइके अउबे, देखबू तो मन खुश होइ जाई। अच्छा अच्छा बेटवा, या तो बड़ी खुशी की बात यह, चरपहिया मिली है तो। ठीक है ठीक है, पतोहिया के लइके हमरे आओ, हमरे पतोहिया के लइके काल्हि ना आओ, हम सब का है व्यवस्था कइ लीत है अपन। और का, जब भाई पतोहिया हमार आवत है, सब का व्यवस्था तो हमका कराइन का पड़ी। अच्छा अम्मा, फिर धरी थे फोन, अपन मालिक से आज छुट्टी उट्टी माँगे का है, टिकट कराए ले, अबे छुट्टी नहीं माँगे ही। अब चाहे मालिक दिए छुट्टी उट्टी चाहे नहीं, मुला कि अम्मा अब अउबे एक चक्कर भाई। हाँ, हाँ बेटवा, हाँ, हाँ, आए जरूर कई के। का भाई अम्मा, भैया कहत हैं, ई जौन है शादी बियाह कइ लिहे हैं, कुछो कहत रहे हैं। तुमका दो मिला कवा से का करे का है? तुमका दो मिला का करे का? हमारे एक ठैया नई नई पतोहिया आवत या, तुम दो मिला, तीनों मिला हमारे सुनतू नहीं। मुला वा हमारे सुनी जौन है कि मार दान दहेज लइके आवत है, चरपहिया लइके आवत है, चरपहिया, चरपहिया पर हम बैठ के घूमब अब। अब देखू, तीनों मिला हम चरपहिया बैठ के घूमब, तू दो मिला दुई पहिया नहीं लइके आयु कि कबो हम कहूँ हसे चली आई, जाई चली आई। जौन है कि मुला कि अब हमार जौन है छोटकई सबसे पतोहिया चरपहिया लइके आई। अरे अम्मा, देखा नहीं, चरपहिया लइके आवत है, तुम्हार वा ना सुनई। काहे ना सुनी वा हमार, काहे ना सुनी? का हुआ तुम्हारी सब जनी की तीना है, हैं? का हुआ दिन चढ़े यही ना सोए के उठी, हमका गोहरावत गोहरावत बीते तो फिर कहूँ चाह पानी मिले? वह पतोहिया हमार, हमार सब सुनी। ठीक है अम्मा, सुने तो फिर तो भले न रहे। जा अच्छा, सब कहे व्यवस्था जल्दी जल्दी करे के हमार पतोहिया चरपहिया लइके आवत है, चरपहिया धरे कहूँ ठाहो सही से नहीं है। अपन बढ़िया एक ठैया घर दुआर बनवावे का चरपहिया धरे के ताई हमें। फौरन मिस्त्री विस्त्री का जब दई दी, सामान वामान गिरवा के एक ठैया घर बनवा ली चरपहिया धरे के बरी। आ सुन लिए तो जा कान खोल खोल के, हमार पतोहिया आवत है, ओका कौनो चीज के कमी ना हुए के चाही। जौन चीज तुमसे सब जनी से फौरन मांगे, फौरन वहका मिले का चाही। अरे आई अम्मा, तुम तो वैसे कहत यह, जैसे कहूँ के आवत हुआ रानी साहेबा। आखिर देवरानी जी आई हमारे सबके, हम सबे जवन कहब तवन वह करिहैं, मैं जवन कहिहैं वह हम सबे करबै। या तो तुम अम्मा उल्टे बतावत यह। का उल्टे बताइत है? का उल्टे बताइत है? आखिर जे केहू सामान लइके आई वही तो महत्ता हुई, वही तो गुणगान गावा जाए, नहीं तुम्हारे सब जनी के गावा जाए। जवन कुछ लइके आई नहीं, झूठ झंड चली आई हो, जौन है कि ऐसे हाथ झुलावत। कम से कम कुछ दुई पहिया त नहीं लइके आयो कि वही के हम गुणगान गाई कबहूँ। चला बड़कई जीजी, देखी इनके नइकई जौन पतोहिया आवत है, चरपहिया लइके कसक यह वा, कतना जौन है इनके सेवा करत है कि ये वह के सेवा करत ही। देख लिया, हमरे आए गऊ घरे तुम। अरे तुम्हरे घरे में तो बड़ा बाग बगीचा है, को लगावत है सब? अरे हमार तीन तीन ठैया भौजाई हैं, वही सबे करत हिया के देखभाल। अबे अम्मा हरी हमें लागत जनबे नहीं भई कि भैया हमार आए गा हैं। अबहिन हमार अम्मा तुमका देखिहैं तो बहुत खुश होइ जइहैं। अरे वा तो होबे करिहैं, आखिर मत्ती सुंदर यही, हमका देखिहैं तो खुश ना होइहैं भला। अरे हमार बेटवा हमरे पतोहिया का लइके आए गवा का भाई, अतनी सुंदर हमार पतोहिया लइके आवा हमार बेटवा। नमस्ते मम्मी। अरे नमस्ते, नमस्ते बिटिया रानी, हमार पतोहिया सुखी रहा, सुखी रहा, सदा सुहागन रहा, फूला फाला, जौन है कि हमरे घर का स्वर्ग बनावा। अरे मोरे माई रे माई, बड़कई जिज्जी, ओ बड़कई जिज्जी, ई कहाँ काली कालूटी है भैया? यही कहत रहू छोटको बियाह बर कई के लइके आवत हैं, तब अहिया बतावत रहू हमें। अरे हाँ, हाँ, मंझिला यही कहत रहिनी, यही कहत रहिनी, हमें का पता, हमें का पता यही तीना है, जौनी तो न देखा जात है, हम तो सोचिन चरपहिया का सुनावत है, कौनो खूब सुंदर सुशील लड़की हुए भाई, जौन अमीर घर के हुए, खूब वही हुए लइके आवत हुए चरपहिया पचपहिया। हम का जानी या काली कालूटी कौनो ढंग सहूर नहीं ना, दांत काढ़े ठाढ़ी है। अरे हे जीजी, यक्को चूर ढंग सहूर नहीं है। देखत हा, दुलहिन या दुलहिन हस लगतै नहीं ना, कौनी तरह दांत चिघारे ठाढ़ी है। अरे मोरे माई रे माई, जौन है कि आज तक गांव भरे में केहू के इनके दिना देखे नहीं रहिन सुंदर सुशील, आज देख लीन हमरे घरे में आके विराजमान होइ गई। हमार सबसे छोटकई देवरनियऊ, छोटकई देवरऊ लाई, चरपहिया के साथे अनका लइके आवे भाई, चरपहिया लइके आई हैं पचपहिया। अहे बच्ची, सबसे भल बात तो यह है, दोनों मिला सुना, अम्मा के तो तनी देखा का तनी प्रसन्न नजर आवत यहाँ। हमका सबका सारा दिन बर बर, बर बर, बर बर, बर बर लगाए रहती, हमार सबके जीव खाए रहती, कहूँ या कर, कहूँ वा कर। जौन है तुम्हरे सबके कौनो सहूर नहीं है, ढंग नहीं है, बोले के ढंग नहीं है, या करे के ढंग नहीं है, वा बिने के ढंग नहीं है, सिलाई कढ़ाई के ढंग नहीं है। राम के मर्जी यह के कौन ढंग होए, हमका तो एकदम पगलेठिन जनात है। हे जीजी, आधी से ज्यादा हाफ माइंड तो हबे है, हमें पता है। आधी से ज्यादा है पगलेठिन। देखिन के पता चलत है पगलेठिन जरूर कई के है देवर जी का फंसाए लिहे है चरपहिया के चक्कर में। अहे जीजी, तनी देखा तो, तनी देखा अबे कब से दांत चिघारे है, बांस हस फरचा हस, अबे नहीं सोचत यहाँ, हाँ, कम से कम तीन तीन ठैया जेठानी आए के ठाढ़िया हैं, नमस्ते वमस्ते कइली या फिर अपन कम से कम नमस्ते न करी, जौन दांत चिघारे हैं या तो बंद कइली। तीनों मिले आए आए ठाढ़िया हैं, न जनी कहाँ के बकतही ससुरे नैहरे के करे में लागी हैं, या नहीं कि हाँ हमार नीक नीक पतोहिया आई है, एक ठैया गौनई गाय दिए, जौन है गौनई गावत जा रे। ओम जय दुलहिन दियई, मैया जय दुलहिन दियई। ओम जय दुलहिन दियई, मैया जय दुलहिन दियई। हमारे घर में तुम्हारा स्वागत है, हमारे घर में तुम्हारा स्वागत। पधारो दुलहिन दियई, ओम जय दुलहिन दियई। हमारे घर में तुम्हारा स्वागत, इस घर में तुम्हारा स्वागत। पधारो दुलहिन दियई, ओम जय दुलहिन दियई। अच्छा बस करत जा, बस करत जा, होइ गे गौनई बजनई, आरती वारती होइ गे। अब चला अंदर लइ चला। का बेटवा, तुम तो कहत रहा बहुरिया जौन यहाँ चरपहिया लइके आवत है, चरपहिया कौनो सोय हमें देखात नहीं है ठाढ़। अरे मम्मी जी, चरपहिया आइ गे है, आइ गे है, बैठई ठाढ़ है। चला अबे हमका सजी धजी यही फोटो फाटो खिंचावे का है, फोटो वोटो खिंचाए ली तो अंदर चली कपड़ा लत्ता उतारी। नहीं चला दूसरा साड़ी पहन के हम फोटो खिंचौबे या साड़ी पहन के फोटो ना खिंचाउब, हमरे पास बहुत सारी साड़ियाँ हैं। और आप तीनों लोग हमार जेठानी जी यही मुँह बाए न ठाड़ रहा, नहीं माछी गुआछी घुस जाए तो दिक्कत होए। जौन है हमरे लिए जाए के बढ़िया नाश्ता पानी व्यवस्था करें, फोटो फाटो खिंचाए के अउबे नाश्ता पहले टूटब, कहे से कि हमसे भूख तिनको भे बर्दाश्त नहीं है। अरे तुम वहके ताई परेशान ना हुआ, तुम वहके ताई परेशान ना हुआ, वहके व्यवस्था तुम्हरे ताई तीनों मिला चलत यहाँ करे। चला फोटो फाटो खिंचा लिया, हमहू आई त हमहू खिंचा ली तनी चरपहिया लाए। अबे ताई हमरो नसीब में कबो दुई पहिया नहीं रही, आज चरपहिया हमहू देख लिया अपने दुआरे ठाढ़ी। लिया आरती के थाली लइ जा, धरा जाए के अंदर, और बढ़िया नाश्ता पानी के व्यवस्था करा छोटकई पतोहिया के ताई हमरे। अबहिन फोटो फाटो खिंचाए के आई, तो फिर जौन है कि सब कुछ खाए पी। अरे मोरे माई रे माई, अबे तैया ये कम रही, ये कम रही हमका सबका अडर लगावे के ताई, एक जनी जौन और महारानी जी आइ गई हैं हमरे सबके ताई अडर लगावे का। औते मान दिया घटा, कौनो ढंग सहूर नहीं है, कौनो नमस्ते आदर सत्कार सम्मान तो कौनो है ये नहीं। हमें सबका नाश्ता पानी के अडर दे दी और अपना कहीं फोटो खिंचावे, यहू कौनो बात हुआ थे बच्ची हरियो? देख लिया, देख लिया, आई है भाई चरपहिया लइके। जीजी हो, तुम तो कुछ बोलबे नहीं, भौजइया एक चक्कर बोल रही हो तो सबके बोलती होइ जाते बंद। जौन हमका सबका अडर लगा दी, नौकरानी यही का हम सब आई। अरे बच्ची हरी, हम कहीं न का बोली, अबे नई नबियली आई है, अब 4 दिन अबे कुछ न बोलब। और जब यही दिना देखब, यही दिना करी है, तो फिर बोले बिना थोड़ा रहाई सोए, तो फिर तो बोले के भाई परबे करी, बोले बिना काम ना चली। जब हम ही सबका हर टहली कढ़ावत रही है, अपना कुछ छुई है ना ताऊ। अच्छा चला चली, चाह नाश्ता बनाई ली, अपन आवे तो खावे करिए, नहीं जहाँ फोटो फाटो खिंचावत हैं, चला वही ठाई लइके चला जाई। अपन कम से कम हमहू सब देख लिए कौनी दिना फोटो फाटो खिंचावत हैं। हाँ जीजी, चला चली, मौका मिले तो हमहू तुम एक ठैया खिंचाए के अपन स्टेटस लगा दीन जाई। हमें तो नहीं विश्वास है, वो अपनी गाड़ी लगी खिंचवाई ना दे का स्टेटस पे स्टेटस लगाओ तुम। खींचो मम्मी जी, मेरी फोटो खींचो अच्छे से। हाँ पतोहिया, तुम्हार फोटो तो भाई बड़ी बढ़िया आवत है, एकदम गुअर गुअर बढ़िया। अरे मोरे माई रे माई, अम्मा तो तानी के देखा, अम्मा तानी के देखा, फोटो खींचे में जुटी है। भला बतावले, हम सब कबो झूठे के अगर कहूँ नौते हकारे में फोटो खींच ली थे तो मरिहैं, जीव खाए गई हैं। अब देख लिया पतोहिया के औते जौन है, वहके फोटो खींचे में जुटी है भैया। अबहिन हमार छोटकी मझली देखिए तो काव कहिहैं आखिर। या कहाँ के नौटंकी आए भैया होती है आए? या कहाँ के नौटंकी आए होती है? राम के माजी दयु के तू अब अम्मा फोटो फाटो खींचे में जुटी है। ये कब से मोबाइल पकड़े सीख ली? अब ते तक तो कहत रही हमका उठवायु नहीं आउते। हमें लागत नई नई पतोहिया आउते, इनका मोबाइल वोबाइल चलावे सिखाए दीस। देखत हा फोटो खींचे में जुटी है कौनी तीना। अरे बड़कई जीजी देखत यहाँ 2-2 हजार रुपया के नोट लइके खिंचावत यहाँ, नोट देखावत यहाँ हमें सबका। हाँ बहिनी हरी, तुम सब केउ नोट कहाँ देखे हा, देख लिया। 2-2 हजार रुपया के नोट कहाँ देखे हा, कहाँ तुम्हरे सब जनी कबो जुरी है। देख लिया, लइके आई यहाँ चरपहिया, लइके आई यहाँ मोबाइल एप्पल वाला ले यहाँ बूढ़च्चा का पकड़ाई यहाँ। 2-2 हजार के नोट ले यहाँ, पहिने ओढ़े यहाँ नीक नीक फैंसी फैंसी साड़ी। हम तुम वही गाँव गंवार वाली धोती पहिना जात है। देख लिया, और ब्लाउज व्लाउज कौनी तीना बनवाए यहाँ भाई नीक नीक, और साड़ी देख लिया सम्मा तितली लागी है। देख लिया, कबो देखे ना हुआ तो, और माथे में लगाए यहाँ फूले फूल लगाए हैं बारे मा, माथे मा टीका लगाए हैं पूरे मूड़े वाला, देख लिया। अरे मोरे जीजी, हम तो वनका जवन देखित है, देखित है। अम्मा तो तनिक देखा कतनी खुशी होई के फोटो खींचे मा जुटी है। भला इनका फोटोवा खिंचावे आवत है? सब जौन है बेकार कइ दियत होइहैं, फोटो फाटो का खींचत होइहैं, लइके ठाढ़ी नहीं है। अरे बच्ची, बताए हुए वा, बताए हुए कलूटी, कौनी तीना फोटो खींचे का है, तबे तो अम्मा फोटो खींचे मा जुटी है। अब जैसा का बताए हुए वसका दबावत होइहैं अम्मा। ये तीनों हमार जेठनिया आके न जनी का हमार बुराई बतलाती हैं। हमें लागत है हमारी न बुराई बतलाती हैं, आखिर हमसे जलत होइहैं। बढ़िया हम चरपहिया लइके आई है, 2-2 हजार के कड़ी कड़ी नोट लइके फोटो खिंचाइत है। एप्पल वाले मोबाइल मा अम्मा हमार खींचत हैं, देख के तो जरते होइहैं। का नी कबो देखे हैं यह तीना धोती वोती कि नहीं, जौनी तीना हम पहिने हैं। का नी कबो चरपहिया देखे हैं, कबो बैठी हैं कि नहीं हम। का जनी मोबाइल वोबाइल कबो चलाए हैं। अम्मा हो, अब दूसरे स्टाइल मा फोटो खींचा हमार। हाँ, हाँ, पतोहिया, तुमका जस जस खिंचावे के हुए तस तस बतावा, हम खींचे के लिए रेडी यही, हम रेडी यही खींचे के लिए। तुमका जस जस खिंचावे के हुए आपन खिंचावा जौनी जौनी तीना कई के। और हम तो भाई फोटो खींचे के बरे तैयारी में ही। अरे अम्मा रे माई रे माई, पतोहिया ज्यादा तो अम्मा हमार हमका लागत उत्सुक यहाँ फोटो खींचे के ताई। अब वा कहि दिहिस तो बतावत यहाँ, हाँ, हाँ, हम तैयार ही है जौनी जौनी तीना खींचे का हुए। हमका सबका तो सारा दिन कच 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 लगाए रहत रही ही हर चीज के ताई। या जब से आई है तब से जैसे कुछ जनबे नहीं करती कौनो नीक बेकार, वही के ओहमा लागी यहाँ सेवा सत्कार मा। अच्छा, चाह नाश्ता बन गा है। जब कैमरामैन के फोटो खिंचाई होई गए हुए ना, तब फोटो वोटो खिंचाई बंद करा और चला जा, चाह नाश्ता करत जा। नहीं जब जुड़ाए उड़ाए जाई तो केहू ठेका नहीं ले है बार बार गरमावे के। और हमहू तीनों मिला के जाए कहा खेते बारी, यही धंधा रोजगार नहीं है तुम्हरे सब जनी के, यही धंधा रोजगार है। फोटो खींचा, स्टेटस लगावा, स्टेटस देखा, और कौन काम धंधा है? और चरपहिया से घूमा, अब चरपहिया लइके आई है। हमरे सबके यहाँ सब थोड़ा है काम, हमका सबका खेते बारी चले का है। और चला खाए पिए कोई खाए पिए नहीं भाई, हम ये दइ दिया गोरुअन का तीनों मिला चली जाबे जौन है कि खेते बारी। तो का मतलब है तुम्हारा? का मतलब है अपने हम नौकरी पतोहिया के फोटो ना खींची? तुम सब केहू तो कुछ लइके आयु नहीं, हमार पतोहिया चरपहिया लइके आई है तो फोटो के ना खींची? अबे फोटो फाटो खींचब तब फिर खा पियब हम दो मिला। तुमका दो जनी तीनों मिला खाए पिए का है, जा तीनों मिला खाए पी ले, जौन काम धंधा रोजगार हुए करा, हमार सबके टेंशन ना करा। हम जौन है भाई गरमा खाए पी ले भाई। सुन लेत गऊ तीनों मिला, सुन लेत गऊ हमार मम्मी का कहती हैं। अबहीं तो बढ़िया बढ़िया खुदे हमका बनाए खवाई हैं। तुमका सब जनी हमार चिंता करे की जरूरत नहीं है। अबहीं बढ़िया बढ़िया बनाई हैं, हम खाबे खुदे। तुमका सब जनी जौन बनाए है खाए पी के खेते बारी निकल ले, चुप्पे हमार सबके चिंता न करा। अबहीं हम तरह तरह के फोटो खींच के, स्टोरी लगाए के, रील बनाए के, स्टेटस लगाए के, फेसबुक पे डाल के, इंस्टाग्राम पे डाल के छुट्टी पउबे तो फिर खाबे पीबे आराम से, हमार सबके चिंता न करा। अरे पतोहिया, तुम इनके सबके पीछे अपन दिमाग ना खराब करा, हम तुम्हार फोटो खींचित है। ठीक है, ठीक है, फिर फोटो खिंचाई कसे के कई लिया, हम जाइत है सब लकड़ी कइ ले एक ठे कमरा में धई के, गैस सिलेंडर एक ठे कमरा में धई के, ताला लगा लिए, चाबी लइके खेते बारी जात ही। अपन जाहे पे तुम्हारे सब जने के मन कहे वहे बनवत खावत जाओ, ठीक है? हाँ जीजी, या जुगाड़ बड़ा बढ़िया है, इनका सब जने खूब फोटो खींच लिए दिया। चला ताला लगा लीन, चला जाए खेते बारी खाए पी के। तो फिर हाँ बहिनी जीजी है, देखत यहाँ हमरे घर के हाल कौनी तीना की है। हमार अम्मा ही वही अम्मा ही, जवन कौनो चीज हम सब अगर कह दी, तनको मोबाइल बैठ के देखाऊ लागी, तो मारत रही, जीव खाए डावत रही ही। और जौन है कि इनके मारे हम सब कबो एक ठैया फोटो न खींचे के पाइन होवे। आ नई नई पतोहिया आई है, चरपहिया लइके का आई, इनके तो भावे नहीं आड़त है। वह के फोटो मार खींचे में जुटी हैं। अब इनके खाए पिए के हुआ से खबर नहीं है, नहीं एको मिनट लेट होइ जाए तो मारत रही, गाँव गोहार कइ दियत रही ही। चला का करे का है हमका, एक दिन पछताइहैं। अब सेवा खूब करें नौकई पतोहिया के अपनी। हम सब तो बनाई न खाए न, और जात है जौन कुछ बांध छांद के लइके खेते बारी, वहू खाब पियब, और जौन होए टहल करब। और जाइत है बहिनी हरियो, गैस सिलेंडर सब अंदर धई दिए कमरा में, चूल्हा लकड़ी धई दिए। अब जाहे मन कहे इनके वही पे बनइहैं खइहैं, चाहे खरीद के लइहैं खइहैं। आखिर भाई पतोहिया पैसा कस के लइके आई नहीं है। तब फिर बहिनी जीजी हरे तुमहू सबके फोटो के बहुत शौकीन यहाँ। भाई फोटो फाटो तो हमहू सब शौकीन यही, मुला मारे संकोच वश खींचित नहीं जल्दी से, अम्मा बहुत बरबराए लागत रही ही। मुला कि भाई अब इनके नौकई पतोहिया आई है, या तो खिंचवाइती नहीं है अपन फोटो, फोटो वोटो खींचब भाई हमहू सबका बहुत पसंद है। मुला का करी बहिनी हरी, हमरे सबके नसीब में नहीं न फोटो फाटो खींची और स्टेटस लगाई। अच्छा तो भाई बहिनी हरी चली हम सब अपने धंधा रोजगारे में, इनके दू जनी की यही काम है। अब खेते बारी में हमरे बहुत टहल परी है, चली तहा खेते बारी। तो फिर हाँ बहिनी, जीजी और भाई, बताओ जरूर कइके कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।